हेलो। ए, नमस्ते दरोगा साहब, नमस्ते दरोगा साहब। नमस्ते। ये बताओ, इसी गांव में रहते हो? हाँ, हाँ साहब, यही गाँव में रहित है। ये बताओ। हाँ। ये झगड़ू ठेकेदार को जानते हो? झगड़ू ठेकेदार? अरे, वो जो ठेका वगैरह लेता है, पुल वुल बनाता है। ठेका लेते? हाँ। अरे, महा नंबर एक का चोर हुआ, चोर। चोर है? पता नहीं कहाँ से अतना पैसा आइगा ओके पास साहेब। हाँ। कि कम से कम कतनी जमीनें खरीद डरे पूरे गाँव केरी। अच्छा। हाँ, ऊ कोई गलत हाथ मारिस जरूर है, नंबर दुई का काम करे तबहे तुम आए हो। आए? अरे, तुम ये बताओ। हाँ साहब। झगड़ू ठेकेदार का घर है कहाँ पे? अरे घर हम लइके चली तुमका, चलो बहनन। चलो बताओ कहाँ पे? आओ, आओ, लइके आओ, चलो बहन, आओ जल्दी से। कहाँ पे घर है, बताओ चल के मुझे। आओ, आओ, आओ साहब, देखो, देखो, यहाँ घर हुआ है साहब। झगड़ू, ओ झगड़ू। बुलाओ उसको। झगड़ू। हाँ, को आए? आ गेन। देखो साहब, साहब आ रहा है, ठीक है? अरे आने दो इसको, आज नहीं छोड़ूंगा मैं। हम जा रहे हैं साहब। तुम जाओ, तुम जाओ। देखी तो बहुत गुस्सा है, जाओ, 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 जाओ तुम। यहाँ घर हुआ है, ठीक, हम जा रहे हैं। हाँ, को आए रे? पुलिस? नमस्ते दरोगा जी। नमस्ते। हाँ। तुम्हीं झगड़ू? हाँ। झगड़ू हो? हाँ, झगड़ू हम हैं साहब। वहाँ बिहार में पुल वगैरह तुम्हीं ने बनाए हैं सब? हाँ साहब, सब हम हैं बनवाए हैं। का होइगा? चलो, तुम्हारे खिलाफ वारंट आया है, तुमको जो है अभी जेल लेके चलेंगे, तब तुमको पता चलेगा। सारे पुल जो तुमने बनाए हैं, इतने बेकार पुल बनाए हैं, सब गिर गए हैं। अरे, अरे, साहेब, गलती हो गया है। गलती हो गई? तुम्हारी गलती की वजह से तुमको पता है कितने लोगों की जान चली गई है? अरे साहेब, तो उमा हम का करें, हमारी बात तो सुनो। मुझे कुछ नहीं सुनना, तुमको चलना है जज साहब के सामने, जो कहना होगा कहना, जो तुमको सजा देनी होगी वो देंगे। हमको, हमारा काम है तुमको गिरफ्तार करना, हम तुमको गिरफ्तार करने आए हैं। अरे साहेब, बात तो सुनो दरोगा जी, हमार पूरी। क्या तुम्हारी बात सुन लें यार? अरे एक मिनट, पूरी हमार बात तो सुनो, फिर जहाँ लइ चले कोई, चाहे हमका फांसी फिर चढ़ा दियो, चले, चलो। ठीक है, बताओ क्या बात है, यूं बता रहे हैं, हमका मंत्री से ने जो है टेंडर मिला रहा है 1000 करोड़ रुपया के यार। अच्छा, तो पुल बनाने के लिए 1000 करोड़ रुपया तुमको सरकार ने दिया? हाँ, हाँ दरोगा जी, 1000 करोड़ रुपया हमका मिला, लेकिन उमा 500 करोड़ जो है, हाँ, मंत्री साहब खुद धर लिहिन। मंत्री ने 500 करोड़ रख लिए? हाँ, वो कहिन तुमका टेंडर दिवाए रहे हैं ना, आधा तो लेबे के, तो हम कहेन लइ लो, फिर हमका का करे, हमको काम मिल गया दरोगा जी। तो 500 करोड़ का तुमने पुल बनाया? नाही, बनवाएन कहाँ बत्ते क्या? हाँ। पूरी बात तो हमार सुनो। अच्छा, बताओ। फिर बचे 500 करोड़। हाँ। उमा जो है 100 करोड़ लइ लिहिन इंजीनियर साहब, नक्शा पास कराई। 100 करोड़ उसने ले लिया? हाँ, 100 करोड़ वो ले लिहिन, बचे 400 करोड़ दरोगा जी हमरे पास। 400 करोड़ का तुमने वो पुल बनवाया? बनवाएन कहाँ दरोगा जी, उमा होइगा गड़बड़, सुनिहो तो पूरी बात। क्या हुआ उसमें? 400 करोड़ बचे। हाँ। फिर 100 करोड़ लइ लिहिन सांसद, विधायक और चेयरमैन हो रहे, बचे हमरे ती 100 करोड़ उन्होंने खा लिए? 100 करोड़ लइ लिहिन बाबूजी, बचे हमरे ती जो है 300 करोड़। अच्छा, 100 करोड़ तो सांसद विधायक खा गए तुम्हारा। अब बचे 300 करोड़। 300 करोड़। 300 करोड़ में यहाँ जो है मंत्री साहब के पार्टी वाले लइ लिहिन 100 करोड़। मतलब वो मुख्यमंत्री की पार्टी में? मुख्यमंत्री की पार्टी में जितने जने हैं। चंदा ले लिए। हाँ, तो 100 करोड़ वो ले लिए। मतलब 200 करोड़ का तुम पुल बनाए थे वो? बनवाएन कहाँ साहेब, उमो आगे सुनिहो तो बात हमारी। अच्छा, अच्छा, बताओ, 200 करोड़ रुपए बचे, वो क्या किया तुमने? 200 करोड़ बचे? हाँ। फिर 100 करोड़ लइ लिहिन ई डीआईजी साहब, विधायक, का नाम इनका, एसडीएम, पुलिस वाले जितने हैं, ई लइ लिहिन 100 करोड़। मतलब अधिकारी लोगों ने ले लिया? अधिकारी लोग लइ लिहिन 100 करोड़। अच्छा, तो 100 करोड़ तुम्हारे पास बचे, तो 100 करोड़ का तुमने पुल बनवाया? अरे साहब, पूरी बातै नहीं सुनिहो, 100 करोड़ कहाँ बनवाएन? 100 करोड़ का भी पुल नहीं बनाया? नहीं बना, उमा फिर 100 करोड़ जब है, हाँ, तो 50 करोड़ जो है, हाँ। मंगवाएन मटेरियल, तो मंत्री साहब कहिन हमरे साले के दुकान है मटेरियल के, हाँ। मटेरियल हुआं से लाओ। तो हम मतलब सरिया, सीमेंट और ये मोरंग जितना वगैरह। मटेरियल रहा है, सीमेंट उमेंट। तुमने कहाँ से खरीदा? मंत्री जी के साले के कंपनी से? हाँ, मंत्री जी के साले की दुकान है, हम कहेन हुआं से अगर नहीं लेब तो मंत्री जी गुस्साइ जइहैं। अच्छा, तो मंत्री जी गुस्साइ जइहैं तो फिर खराब होइ जी। तो 50 करोड़ रुपए तुमने वो वहाँ खर्चा किए? हुआं कहाँ? हाँ। वही मटेरियल 50 करोड़ देहेन उनका, हाँ। तो वही दिहिन हमका सामान जाए नहीं कितने, 20 करोड़ रुपए, 30 करोड़ रख लिहिन साले साहेब। तो 20 करोड़ का तुमको सामान मिला? हाँ। 20 करोड़ का तुमने सामान जो है पुल में लगा दिया? हाँ, 20 करोड़ के सामान तो लगाए, लेकिन सामान महा बेकार, घटिया क्वालिटी, गिरी क्वालिटी का रहा है। सीमेंट महा बेकार, सरिया बिल्कुल पातर पातर, सब महा बेकार रहा है। अगर वत्ते सामान बढ़िया मिल जात, हाँ, तो पुल चलत कुछ दिन। तो अच्छा, तुमने 20 करोड़, वो तुम्हारे 50 करोड़ चले गए। हाँ, बचा 50 करोड़। करोड़ का क्या किया तुमने? दरोगा जी, 50 करोड़ जब बचा, तो जो है 45 करोड़ के यार सब मजदूर आइ गए और जौन है मजदूरी लग गई। मजदूरी लग गए, वही जौन किरेने विरेने होती हैं, क्रेन, जेसीबी, क्रेन, जेसीबी, खुदाई, और उतने दिन काम चला, तो सब उमा खत्म हो गया। 45,000 करोड़, 45 45 करोड़ रुपए। 45 करोड़। तो 5 करोड़ रुपए बचे। 5 करोड़ बचे। हाँ। तो अतने दिन से हम दौड़ भाग लगा रहे रहन, हमका काम मिला रहा, तो 5 करोड़ दरोगा जी हम धर लेहन। 5 करोड़ तुम्हारे बचे? 5 करोड़ बचे हैं। अच्छा। अच्छा, तो ये बात है। हाँ, 5 करोड़ हमें धरे हैं, और का तो का, अतनी मेहनत करें दरोगा जी, तो अत्ता तो बचे के चाहिए हमरे पास। नहीं, नहीं, बचना तो चाहिए, लेकिन ये जो हुआ है, ये बहुत गलत हुआ है। हम तुमको गिरफ्तार करके भाई ले चलेंगे, ये सब तुम जाके, हमको नहीं मालूम, तुम जाके अदालत में ये सब नौटंकी बताना अपनी, ठीक है? तो मनिहौ ना गिरफ्तार दरोगा जी, जरूर करिहौ। हम लेके चलेंगे भाई गिरफ्तार, हमारा काम है गिरफ्तार करना, हम छोड़ेंगे नहीं तुम्हें। तो जहाँ 1000 करोड़ रुपया में 5 करोड़ बचा है, तो उमा 1 करोड़ और नहीं सही हम दे देब जज साहब के यहाँ, पूरा जज और पुलिस सब खरीद लेबे, तुम हमका ले चले हो, हम वह पावन फिर वापस आ जीबे। तुम रोज रोज दौराहा लगई हो, 1 करोड़ हम दे देबे जज साहब के यहाँ, हमका कुछ नहीं होई, ना जेल होई, ना कुछ। अच्छा, तुम कुछ ले लियो, तुम्हारा वो काम हो जी, और हियाँ मामला रफा दफा करो। तुम मुझे घूसखोर पुलिस वाला समझते हो? तुम सबकी तरह मुझे समझते हो? तुमको क्या लगता है मैं पैसों के लिए बिक जाऊंगा, अपनी वर्दियों को गिरवी रख दूंगा? हाँ, सब समझीत है ना, और का अब हम बताएं, नहीं लिहो तो फिर ले चलो हमका, हमका जेल ले चलियो, बंद करा दे, हम तो छूट के चले अइबे। और हम कह देन 1 करोड़ जज साहब के यहाँ देबे, इसे नहीं 1 करोड़ तुम धर लो, तुम्हारा ही भला हुई जाए, और का तुम्हारे हाथे आ जाए ना, वरना तो 1 करोड़ तुम मुझे ऑन ड्यूटी अधिकारी को जो है तुम रिश्वत दे रहे हो। तुमको पता है मैं रिश्वत के इल्जाम में तुमको अंदर कर सकता हूँ। अरे दरोगा जी, हम यूँ कह रहे हैं कि 2 करोड़ रुपया ले लो और तुम्हारा काम हुई जी। अब तुमको क्या लगता है मैं बिक जाऊंगा 2 करोड़ में? दूसरों की तरह मुझे समझ रखा है, हैं? चलो तो कोई बात नहीं, फिर चलो हमका हुआँ ले चलो, हम जज और पुलिस और जितना कुछ है सब हम 2 करोड़ में खरीद लेबे। अच्छा सुनो, मेरी बात सुनो। हाँ, हाँ, हाँ। देखो, मुझे तुम भले आदमी लगते हो। हाँ, हाँ, दरोगा जी, सही बात, सही। तुमको जो है लोगों ने फंसाया है, तुम गलत नहीं हो, लेकिन तुम्हारे साथ बहुत गलत हुआ है, अन्याय हुआ है। दूसरे मंत्री लोगों ने तुम पर भ्रष्टाचार करके तुमको फंसा दिया है। यह बात दरोगा जी बिल्कुल सही कहे। तो मेरी बात सुनो। हाँ, हाँ। 2.5 करोड़ दे दो मुझे, मामला मैं यहीं रफा दफा तक कर दूंगा, अदालत तक जाने की नौबत नहीं आएगी, वरना जिंदगी भर चक्की पीसोगे, हम पहले बता दे रहे हैं। यह बात दरोगा जी बिल्कुल सही कहे हो। हम तो कहित रहन यहीं रफा दफा करो, चलो 2.5 करोड़ लेओ, 2.5 करोड़ बचबे करे हैं, आगे हमका टेंडर मिलत रही, मंत्री साहब कहीं ना है, चलो पैसा हम दे रहे हैं, ठीक है? हाँ जाओ, जल्दी से कैश लेकर आओ। ठीक, ठीक। जाओ, जाओ। हम तो जानी था ना, हम सबका खरीद ले हैं, तो यहाँ ई को आए। पूरा पैसा है, यू they गिन लो। अरे। पूरा पैसा जो है गिन के हम धरबे करे, हमका पता रहा कि कोई ना कोई आके यहाँ टपक पड़ी है। गिनने की क्या बात, तुम मुझे शक्ल से ही ईमानदार आदमी लगते हो। चलो दरोगा जी, फिर नमस्ते। अच्छा, सुनो, हाँ। हमारी बात सुनो, जब तक ये मामला खत्म नहीं हो जाता, हाँ, तब तक कहीं अंडरग्राउंड हो जाओ, गायब हो जाओ, ढूंढने मत मिलना, ठीक है? ठीक, ठीक, हम निकल जेबे, अमेरिका जा रहे हैं। तुम जाओ, चुपचाप निकल जाओ, वरना कोई दूसरा आके टांग अड़ा देगा। चलो, कल ने हम जा रहे हैं, ठीक है? और मैटर संभाल लेहो, कुछ होए बात। और दूसरा कोई पुल का मामला हो तो हमको बताना, सब ठीक, ठीक। सब ठीक, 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 ठीक। भैया, ये वीडियो जो है, समाज में भ्रष्टाचार जो फैला हुआ है उसके खिलाफ और उसको मिटाने के लिए ये वीडियो बनाई गई है, मनोरंजन के उद्देश्य से और जागरूकता फैलाने के उद्देश्य से। हाँ। तो आपसे बस इतनी उम्मीद करते हैं, अगर वीडियो पसंद आई हो हमारी और ये टॉपिक पसंद आया हो तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग इस मामले को समझें और जागरूक हो जाएं। हाँ, लाइक, कमेंट, शेयर करो भैया, खूब शेयर करो, दबाए। अगर सब्सक्राइब करे ना हो तो सब्सक्राइब कर लो, पेज का फॉलो जरूर कर लो, ठीक है भैया? यूट्यूब पे है फंजवाइल टीम।